हाय रे मोरी अम्मा, जाओ अम्मा, एतना ढिलई हईन, एतना ढिलई हईन कि तोहसे काव बताई। ई ललका दखिनहा हेरती नाहीं का अम्मा? हाँ, या बताओ, काव कहे? सब अपनही अपनही में बाझ रहत हन, हमार के देखिहै। कहीं तो तनी मूड़ खजुआत है, तो एहर वहर खोद देहैं, ओकरे बाद फिर तिपाई मार बैठ जइहैं, कहिहैं कुछ नाई है, कुछ नाई है। अरे अम्मा, कहे के नाई चाही, ललका के अम्मा आई रही रे दादा, एतनी गन्हाउर रही, एतनी गन्हाउर रही कि काव कही। और ललकवन के धोती रे, कपड़ा रे, धोइब रे, छाँटब रे, कुल किही हो, सोनो चानी गई देवाई, सोनरा हियाँ से चौरहवा पहिया। और ओकरे बाद ये अम्मा, जाहउ चीज मंगावे खाए पिए खरती, तो का तुहे खरती नाहीं मंगाए सकती? अरे ये बच्चा, उ तो आपन महतारी रही वनकै, तो अपने महतरिया खातिर काहे ना कुछ करिहैं? लेकिन ए अम्मा, तोहरे घरे बड़ा अंधियर होत है, अइसन नाई करे के चाही ललका कहिया। अब ना दखिनहा कइसन करे के चाही, बताओ। अपने जीतवे तू आधा आधा बाँट के दई दिहू, तोहरे दुई ठू बिटिये हैं, अइहैं तो केकरे हियाँ खइहैं? तुहे वही देही लायक नाई रहे अम्मा हो, ठीक है? आपन मौज करत है, चाहे तू खाओ जियो, चाहे मरे जाओ, तोहरे चाहे मुँह में टिकिया पड़ जाए, केहू से का मतलब? अरे बच्चा, अरे, अरे, तनी वहाँ ऊपर काटत है बच्चा, बहुत काटत है, का करी? दिनौ रतिया, रतिया में खटमल काटत है, मच्छर काटत है, दिना भर तो ढिलाई काटत है। अरे काहे अम्मा, धना लिया के दाई तो वही सब हई, तब उनके से का मच्छरदानी उच्छरदानी नहीं खरीदे चाही, चल जाए खोड़ा रे मच्छरदानी तनी घनी सिलवाए लाओ। हो, का बताओ, वही सिलवाए के लेके आए रहे चोखाई के, और जवन मच्छरदानी कि 5 साल चलाए अम्मा, काहे नहीं पैसवा दखिनहा ललका नहीं खर्चा करा चाहती। बच्चा, हमहू सोच लिहन बात है, सोच लिहन कि अब मर जाब, लेकिन कहब नाई हम। जानू, वो छाहे का जितना खेत है स्कूल के बगली वाला, अब हम केहू नाई देब का, अब हम केहू नाई देब, जे हमार करी तेका हम देबै। तब देखो अम्मा, जब तहार कुल सेवा बर्दाश्त, कपड़ा लत्ता, कुल मूड़, कुल हम करित बाटे, तो तू केका देबो? बड़ी होशियार है बच्चा, लागत है हो। अरे बच्चा, जब तू करत है तो तुहे देब और केका देबै? और हम केहू ना देब। तो हमरे मुँह पर पानी नाई छोड़त है, चाहे हम उठी बैठी रही, चाहे लेटी रही, तो पूछे वाला नाई है। खाली यही खाना पूछ जइहैं, "अम्मा खाबा?" और कहूँ कह दिया नाही, तो दोबारा केहू जनी न पूछिहैं। देखा तो भैया, बुढ़िया केतना होशियारी है, सबका कहा कि तू ही देबै, केका दिए कौनो पता नहीं। ऐसा ना होए दादा, कुल करावे हमरे पायों से लेके जाए के अपने बिटिया के दे दिए। ऐसा बच्चा, बुढ़ऊ ही सब्जी का खेती करत रहे, अब हम एक एक रुपया, एक एक रुपया बटुआ धरेन बच्चा, और बैंक महिया जमा कर दिहन, और जब जमा कर दिहन तो बाढ़ के 2 लाख रुपया भय, ठीक, और 2 लाख रुपया हम धरे हई। अरे बूढ़ा, तब तो तू बड़े काम का हो। अच्छा अम्मा, ये बताओ, तब रुपया केका देबो? अब बच्चा, सौका सीधी बात है, जे हमार करी, तेका हम देब। आई रे दादा। अरे अम्मा, हम तोहार जवन तू कहबो तवन हम करब, तुहे पकौड़ी, समोसा, मिठाई कुल खवाइब हम, चाय पियाइब दुनो टेम, और ओकरे बाद तोहार कपड़ा लत्ता धोइब, जवन कहबू अम्मा तवन करब। देखो अम्मा, हम तोहार करबै, ठीक है, और तू हमें दियो 2 रुपयवा, हमें बड़ा जरूरी है अम्मा, और वो कुल आपन कहवाई देइत, और कुछ जेवर वेवर धरे हो अम्मा, तो वो दे दियो। अरे ललका जीजी, बुढ़िया के देखो कैसन फुसिलावत हई। चुप रहो, चुप रहो, अब जब ये हटिहैं तब हम बूढ़ा के फुसिलाइब, हम कुछ ना कुछ तो लइके गिरब। अम्मा, लेकिन एक बात है, ललका दखिनहा कुछ देहो ना। अरे चुपाई मारा बच्चा, भतार काटिन का नाम ना ले, भतारा काटिन बहुत हरामी है, बहुत हरामी है, बहुत हरामी है। लड़कवा का अपने सिखावत है, और लड़कवा आई कही कि "ए दादी, पैसा दे दो", कह दे, "पैसा नहीं है", तो कहे, "रे कान कहिया तू मरबाओ।" अरे मैया रे दादा, लागत हमार काम बनि गए। लेकिन बूढ़ा यस करे के नाई चाही ललका दखिनहा के, जानियो। हम तो कही थे एक धूर न दियो, भीख मंगाई लिहो। हाँ, हाँ, सुनित है, सुनित है, कुल सुनित बाटे। बुढ़ंचा हमसे भीख मंगइहैं, नहीं तू मंगइबो। ए, तू हो ललका, हम तुहा तबहीं नहीं से जानी से तू यहीं बाटियो। नहीं सुनो जीजी, सुनो, तुहे ऐसन कहे चाही जौन तू भड़कावत है बूढ़ा के, तू ऐसन भड़कावे चाही। अब ललका यतनम है कि इज्जत संभाल के चली जाओ यहाँ से, चली जाओ इज्जत संभाल के, नहीं तो अब देखा का होई। बूढ़ा, एक बात बताई दी, हम तुहे डराई तोराई तो नहीं है, जानू कि नहीं? जवन तू कह पाओ तवन तू कह डारो। हाँ, बहुत करबो, अपन धन दौलत नहीं देबो, इतना हमार बूढ़ा बुढ़ऊ बहुत देहे बाटे। समझो, हमें तोरे धन के कोनो लालच नहीं है, करत रहन तो लालच रहा, जानू। अरे तो कहूँ हमें बहुत भूजियो है, बहुत भूजियो है, जानू। हम तुहे दादा एक घूंट ना दिया कहूँ, ना भीख मंगाई है तो तू कह दियो। बताओ ले हाल, बाप रे बाप, यनका सब बड़ा नीक जानत रहा कि मोटका बहुत नीक है, बहुत नीक है। महा कातिल निकरी दादा, ये घर ही बवाला करावत बाटी। नहीं, नहीं, अब यनही कुल लिए, यनही कुल लिए, यनही कुल करे। ए ललका हे, बहुत ज्यादा उकर ना, पकड़ के हम झोंटवा उठाए पटक देबो। जितना बर्दाश्त करी उतना तुम्हरे मूड़े चढ़ी जाती है। कौने करम लायक तू हयू, हमरा नाहीं समझ में आवत है, सिर कही ऐसन। जीजी, हम तोहे बोलित नाहीं है, जानिउ कि नाहीं, बस कायम रहिउ। जानिउ ना, हमरा उल्टा सीधा काहे का आवत है? मने बूढ़ा के भर भर के तू काहे हमरा घर में महाभारत करावत है? बूढ़ा से थोर के बाटी, थोर नाहीं के, बहुत के है। अगर बूढ़ा हमें धन दौलत ना दिया, तो बूढ़ा किया के मरिया, तोरिया के मरिया, दकाई कौन उनका दुर्दशा होइ जाई। बस, बस ललका, बस, जहाँ जबान है तहाँ राखियो। नाहीं, हम मुँह हुआँ तूर दिया पकड़ के, समझू कि नाहीं? हम ऐसन तैसन ना जाने, हम तनिको डेराई तोराई तो नाहीं। तोहरे वाल चार मेहरारू का ना, घिर्राई घिर्राई मारब अकेले। जाओ बूढ़ा, जाओ बूढ़ा, तुहें ऐसा नाहीं जाने रहन कि तू अपन ही पूत बिटिया महिया महाभारत करइबो। यही से तो छोटकी बच्ची रिसिया चली गई, तहार करतूतिया ऐसन रहा। जानियो, यही चलुइया पर तोहरे, जब तोहर बिटिया नाहीं तोहर साथ दियत बाटे, तो पतुआ का दिया है? भाई, यहाँ से चली जाओ, चली जाओ, नाहीं हमरा गुस्सा लागत है, एक बात तो जान लियो। हाँ, नाहीं तो हमसे बेकार के हुआ ही नहीं लड़का रखे, हाँ, चली जाओ, बस इतने में है। ए बुढ़न, चाहे तू बहुत दल बदलू, हम तो नाहीं जानित बाटे। मने इतना तार दर दवाई हम करन, ओकर ला हमें पैसा दियो, हम कुछ नाहीं जानित, हम चली जाबे। ला हमारे एक एक रुपया जोड़ के दियो, नाहीं तो देखा हम का करब, हम चल के खेत जोत लिया, जानियो, हम करे नाहीं दियब केहू कहिया कुछ। नहीं, नहीं, सुनो ललका, सुनो। हमार दवाई तू का करो कराए रहो? का करो हमार दवाई कराए? हम तो मर जाए देहो तो। का करो हमार दवाई कराए? भाई, यही दिन रात खटे कि दूना टाइम हम झगड़ा करबे, दूना टाइम हम बोली बिचड़ी सुनाइबे। हम जब भतार काटो बिटिया, बोली बिचड़ी सुनाई है, तेकर हम देखे का करब? ललका जीजी, चुपाई मारो। सारा पाठ ये रही बड़की जीजी पढ़ाई है, सारा पाठ। ये चाहत ही घर में बंटवारा हुआ, अकेला पूते खाती कुल बटोर के हम धरी। एक बात बता दे दखिनहा, जवन तोहार दोनों जने करे का, तवन तोहार दोनों जने कर लियो। हम तहु ना डराई। तब जा हम खुले में खुल्ला कर दे कि हम मोटका के पूरा धन दौलत देब। जा, जा, जवन तू कर पाओ, तवन तू कर लियो। ठीक बात है? और ना अपने नैहरे मरे बोला ना, चंडूले बोला ना, तबलदार के बोला ले जा। जा तबलदार के नानी, जा तबलदार के बोला लियो। हमरे बाप के नाव लिहो ना, जानियो कि नाहीं? समझो, हम तोहरे बाप का नाव ना ले, तू हमरे बाप का नाव लियो ना, नाहीं तो फिर देख ला, हमरे दादा माई ले जा चढ़ी ना, हम इज्जतिया उतार के धई दिया। चुपाई मारो ललका जीजी, चुपाई मारो। बड़की जीजी सफल होई गई ना, सफल होई गई, कुल तो अब ना मिली गए। झगड़वा कराई थी महाभारत, अब तो कुल मिलायन ना। हाँ, जाओ, जाओ, जानी गयो, जाओ, अब जाने रहो, हम एक जाने रहो।